अरे दादा, परेशान होइ गए। अरे चेला लोग। आय काका। ऐसे बैठ रहबो भैया, जेब तो बिल्कुल सूखी नदिया होइ गई। अब बताओ का करी? काका। हाँ। खाली लोटा ज्यादा ही बाजत है। काका हो। हाँ। हमार कहा मानो। हाँ। चोरी चकारी देव छोड़ और चलो अब मेहनत कर लीन जाए। हे भैया, सुन लेव, चोरी चकारी के बात छोड़ो, अब तू मेहनत करे जइहो, मेहनत करें राजा बाबू, हाँ। बादशाह, सेठ लोग, हाँ। यही मेहनत करें। हम तू मेहनत काहे करी? ए काका, काम ना छोड़ो, नहीं तो मर जाओ भूखन। हाँ, ये देखो, ये ठीक है, तू लोग नहीं ठीक हो, काम करते रहो, आज नहीं तो काल, और काल नहीं तो परसों, मुसरी जरूर फंसी। मुसरी जरूर फंसी। हाँ, हमार तो दहिना अँखिया फरकत है, आजे ना फंस जाए। पक्का? हाँ, पक्का। तो यही फिर बैठो, पता नहीं कहाँ किस्मत टकराइ जाए। हाँ, चलो ठीक है, पलथी मारे। कि गलत कहा? हाँ, सही कहा तो। हाँ। हाँ। आधी रोटी खाओ और प्रभु गुण गाओ, यही फिर कहूँ ना कहूँ तो बस किस्मत जौन है लड़बई करी भैया। हाँ, बहुत थक गए, इतने दूर से चलते चलते आए हैं, क्या बताएं, कोई मिल ही नहीं रहा है। कोई मिल जाता तो थोड़ा सुस्सू उस्सू कराते, बहुत तेज लगी है, कोई मिलता ही नहीं है यहाँ पे, नहीं दिख रहा है कोई, सुस्सू बहुत तेज लगी। हमारे बम्बई में हर जगह जगह पे मूतालय बना है, काश कोई मिल जाता तो बैग थमा देता उसको और हम हल्का हो आते। कोई मिल ही नहीं रहा है यहाँ, और रात का रहने का ठिकाना हो जाता, खाना पीने का ठिकाना हो जाता और सोने का भी ठिकाना हो जाता। जाना दूर है, चलो देखते हैं, कोई ना कोई तो मिलेगा ही। ए काका। का है रे? भूख लाग है। अरे तब का करी, भूख लागे, बैठो शांति से। अब का करी, कोनो न कोनो व्यवस्था होई। How are you, gentleman? गरियावत है तो हो। अरे काका, मैं पागल है का? हाँ। वो अंग्रेजी बोलते, नमस्ते करते। ये? हाँ। तो हम जनी गरियावत है। नमस्ते, नमस्ते। है। हे, सुनो, बाहर से आवा है का? बाहर से आया है, बम्बई से। माल होई खूब। देखो लिहा। ठीक। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। और क्या हाल चाल है? बढ़िया, बढ़िया, बढ़िया। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। ठीक है, ठीक। कहाँ? हमारे यहाँ हाँ। 1.5-1.5 करोड़ का हाँ। लेटरिन बना है। अच्छा। और यहाँ मूतने का जगह नहीं मिल रहा है। अभी भौकाल मारते काका। हे भैया, जाने नाही, तोरे हियाँ 1.5-1.5 करोड़ के लेटरिन और बाथरूम बना है, मूत्रालय बना है, और हमरे हियाँ 5-5 करोड़ के जमीन ऐसे पड़ा है, चाहे जहाँ लेटरिन करो, चाहे जहाँ मूतो। मनोबल निकल, मनो बैठ के, बैठ के। खड़ा हो। और का? और ये हाँ, सही बताता है भैया। काका, बताओ। जाने नहीं, बैगिया में जानो माल ज्यादा लावा है। हाँ, बोला तो है। उसे कहा रहा, "भूखे भजन न होए गोपाला, लेव गुरु मोर कंठी माला," और भगवान दिहिन तो छप्पर फाड़ दे दिहिन। तो हमार दहिना अँखिया फरकत था, तुसे कहे ना रहा कोई आवत होई। हाँ, तो यस करो, फेल ना हो स्कीम। हाँ, तो फेल करे खातिर बैठा होत है ना। हाँ, एका जाए ना दिहो, घर चढ़ के माल मिला है। हाँ, हाँ। हाँ। तो मुर्गा खुद आवा है तो ओका हलाल कर दो। हाँ, हाँ। अब तुम लोग पटियाओ, जाने नहीं। ये क्या तुम दोनों आपस में खुसुर पुसुर कर रहे हो भाई? आए भैया। क्या तुम दोनों आपस में खुसुर पुसुर? अरे, नाती पोता हो, समझाई बारी रखाओ। अच्छा। कहूँ चर ना जाए भैया। हाँ। ये बैग मेरा पकड़ लो जरा। अच्छा, अच्छा, जरा। मैं हल्का होना चाहता हूँ। अच्छा, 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 हल्का। हल्का होके आता हूँ। हाँ, हल्का। हाँ, बेफिकर हल्का हो, कोई दिक्कत ना है। जा रहे हैं। अरे भैया, तोहार एक्को सामान यहाँ से बिस्तर न हो। ध्यान रखना। अरे बहुत चल रहा है। अरे इंडिया हो। ठीक है, हल्का होके आता हूँ। हाँ, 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 जाओ, जाओ, जाओ हमारे दादा। भैया, तनी देख तो बैगिया में का है, माल तो खूब हुई। माल है? हाँ, सोना चांदी सब होई। बम्बई से आवा है, कुछ महंगा सामान तो धरे होई। है नहीं? काका। हाँ? मिठाइयो होई। हाँ, हाँ, होई मिठाई जरूर। हाँ। ए काका। का हो रे? आप लोग का टीवी सीरियल देख दिमाग खराब होइगा। काहे? बेचारा मेहनत कमाए के पैसा लावा है, तू लोग लुटाए लिया हो, लूट लिया हो। अरे चूतिया, ई मेहनत ना होए, सुबेरे से आओ, संझा होइगा बैठन, तो ई मेहनत ना होए, यहाँ मजूरी होए। अपने बूते कमा तो भगवान तो चार पैसा पाई जाता। अरे तो ई कमाई तो नहीं है, बक, देखो भगवान भेज दीन। क्या हुआ भाई? कुछ नहीं दादा। साहब। बहुत मासा काटत हैं, का करी? ए, please give me bag. काका। हैं? गरियावत है। का हो? 4 घंटा से बैठ तोहार हम बैग रखाई थे, हैं? और मुतासन मारे मारा जात रहे हो, हैं? और तू गाली देता हो हमें, हैं? अरे गाली हम कब दिए हैं? और ठीक की द्वारा दिए हैं। अरे गाली ना दिए ना भैया। हैं? ये गारी नाहीं दिहे से? अरे बैगवा मांगेन है। मार कान पटना, तोहार टोपी हम उड़ाए देब, बताए दिया। अरे गुस्साओ ना, बैग मांगेन। हमार नाम है लल्लनवा। काका। हाँ? गुस्साओ ना। हाँ। गारी ना, हम तोहार ठिल्ली लेते हैं। ठिल्ली? हाँ। तोहार दिमाग उमाग सही है? मनाओ। वो बेचारा बम्बई से आवा है, अब बताओ, का हमें सम्मान करे चाही, अब बताओ, का मार बैठी। अरे गलती हो, हैं? मन ना लागत। फालतू में मार खवाई देती है। ये लड़के लोग बहुत खराब हैं भैया, अब क्या बताएं। चलो कोई बात नहीं, हम माफी मांगे लेते हैं, ठीक है? कौनो बात नहीं। हाँ। कौने स्कूल में वैसे पढ़त रहे? अरे अब क्या बताएं, हजार स्कूल में पढ़ी, हजार स्कूल में। एक ही अच्छा पढ़ा भाई। ओ काका। सबसे खतरनाक है ई। और सबसे खतरनाक ई है। ई? हाँ। हाँ, शरारती लागत। हाँ। लाओ बैग हो भैया। काका। अरे सुनो, ए काका। परेशान ना हो, बैग वैग मिलबे करी। तो ई बैग जो लई जाबो, ई रात होइगा है, कहाँ रही हो? अब वहाँ तो हेरी थे ठिकाना। चोर ठग बहुत लागत है हियाँ। आय? चोर ठग बहुत लागत है, का करी हो बताओ? तो हमें कहूँ नीक जगह रहा के बताओ। नीक जगह? हमारे घर, अपने घर ले चलो, हमें रखो। हाँ। हे भैया, आय? तू कहूँ जाओ आओ ना। हाँ। हमरे जौन है एक ठो घारी भुसैला खाली है। घारी भुसैला? हम लोग देहात में यह कही थे घारी भुसैला। चौकी पारा है और बिस्तरा लगा देंगे। पंखा वंखा लगा है? हाँ, हाँ, आराम से वहीं लेटना। एसी नहीं है? एसी नहीं है, फेसी लगा हुआ है। फेसी क्या होता है? बेना, बेना। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, चलो, रुक जाएंगे। अच्छा। लेकिन कुछ लेते होते हो? हैं? कहाँ, कहाँ से लेते होते हो तुम? लड़कन लोग के सामने ही सब बकत हो। अरे काका, बहुत दिन होइगा ना आए हो, चलो हो जाए आज। मना है? हाँ। काका, बहुत दिन होइगा। माल सही का लावा है, ले लो आज। हाँ। हाँ भैया, थोड़ा बहुत ले लेते हैं। अच्छा। मनोरंजन हो जाता है। तो देर किस बात की? अच्छा, तो भैया, ए भैया, हम लोग भैया सुनो, गाँव का आदमी, हमरे लोग के पास रुपया पैसा कहाँ? लंबा वाला दिलाएंगे। लंबा वाला, लंबा वाला, बड़कवा। यस। चलो तो ठीक। दे रहे हैं। अरे। यार, कहीं देखे माल लेके आज कपड़ा नंगा। ए, पैसा उठाओ यार। ए, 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 पैसा ला, ला, पैसा ला। नहीं, नहीं, का करे, गंदा काम ना कीजिए। नहीं। ना, ना, राजू। ना, ना। ओए, छोटे। यही सब से की हो? वो बेचारा इतना दूर से आया, मेहनत करके। दे, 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 दे। पैसा हम का लिया, या? देखत हो, देखत हो। चोर हो का? हैं, लड़के लोग। चोर ना कहे हो। ये बहिने से है, सब करे लागे हो तू लोग। अरे पढ़ाई करना। काका पढ़ाई चुटकी, चुटकी खातिर मारत हो। अरे छोड़ो सब। हाँ। या लो। कई जने हो? एक, दो, तीन, चार, पाँच, छह लोग। छह? हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। यहाँ तो पाँच ही लोग हैं। अरे सेठ जी जाने नहीं। दुई तो यहाँ ले लेत है। तोले कम से कम एक पैक लगाए, तोले के चार पैक लगाए देत। हाँ। अच्छा। हाँ। हाँ, मंगावे पड़ी तब भाई पूर पड़ी। तब यार, पाँच ही लोग हैं, तब छह क्यों ले आए? अरे, लंबा लेत है। ये देखो। बोला था का? हाँ। हाँ। अच्छा, तो मंगवा लो। एका छोटे ना देखो, ये बहुत खास। ले, ए, एका जाओ। कितना बताए हो? समोसा और जितना नाश्ता पानी, चाउमीन है, और छह ठो लेके आओ। और खंभवा? वह अरे, वही लंबा, छह लंबा लेके आओ। छह लंबा लाओ। ठीक। ठीक है सेठ जी। इनका लेके चलो घर का। हाँ। हमें पता ही नहीं था ये दो लंबा लेता है। झटकवा, इनका लेके चलो और चौकी लगाए दो, बिस्तरा लगाए दो, आराम करो। चलो उठो। चलो। अब बैगो हम लेते देख। चलो, चलो, वो सब है जिम्मेदारी, परेशान ना हो। चलो। चलो। बैग लाओ भाई। अरे रहाई दो साहब। अरे सेठ जी, हाँ। सुनो, अतनी दूर से आए हो, थका मांदा हो, हाँ। तीन पसीना होइ गया हो, हैं? तो अतना तो फर्ज अदा करे दो, बैगिया लिए रहे दो लड़किन का, जब सथवे जाते हैं। सुरक्षित तो रही? अरे, जब आप सुरक्षित हो तो ए भैया, काका हमरे बहुत ईमानदार आदमी है। हाँ, अच्छा। पूछ लो, तब। हाँ। चलो तो। चलो। चलो। ए, झटकवा। हाँ काका। सेठ जी। हाँ। घर पे तो ये सब होता नहीं है। हाँ, हाँ। हैं? तो यस है कि आप तोलिक चलो, आराम करो, तोलिक हम अड्डा हम अकेले कैसे जाएंगे? ये जाएगा झटका। हम जाएंगे ना। तोलिक हम अड्डा देखे, बैठने उठने वाला बढ़िया, वहीं पर पार्टी हो, मौज हाँ, मस्ती अच्छे जगह एंजॉय हो तो हाँ, ये मजा ही कुछ और। ले जा, ले जा। चलो। चलो, चलो। चलो। मजा आया। चलो। ए भैया। हाँ काका। चलो बैगिया देखा जाए, जब से बैगिया दिहे से तब से हमरे रहाइस नाई होत है, अब का बताई। रहाइस तो हमरो ना होत, लेकिन का करी, उ बझाए रखा, पता ही नहीं रहा वो। लाल का खोलो। लेकिन ना खोली। हाँ। काका हो। हाँ? ए, बड़ा माल भरा है वहाँ गरू रहा। हाँ। यही पाए तो अपने पीछे लाद लिहन कि उनका दिक्कत ना पड़े, लेके भाग ली। यही तो कहिस है भैया, खोलो बैगिया हमरे। बैठो, बैठो, बैठो। खोलो तो। समय ना करो ना तो कौन देखो कोई आवे। कोई नहीं है वो गवा। हाँ। माल निकारो। काका हो। हाँ? ई सब कहाँ निकसत है? ई सब कहाँ निकसा है? यह देखो, यह कहत है बम्बई में पानी नहीं मिलत है तो सूतर पहुँच गया। कोई काम है काका, अब करौंदा वरौंदा रख्या काका, बम्बई में करौंदा कहाँ? ए, अरे कोई दिन का सोए में मिलाए हो, बेहोश होश होई गई हो दादा, वो हमसे तुहसे ज्यादा चालू है। हमहू के लागत है बम्बईवा सेठ होए। हाँ, नगद माल देखा तो सब अपने जेबे में धरे है और हमें तुम्हें कूड़ा लदाए दिए हैं। अच्छा कोई बात नहीं, यह का बदला ले का ऐसे परा रहा दियो, अब ये सब भर लियो और बैग चलो थमाओ उनका है। चलो नींद चले जाओ हुआँ बाजार और नींद वाला गोली लाओ, बस उनका वहीं पियाओ पानी में ही है। और जब सोए जाए इनके सारा माल और कपड़ा लत्ता सब निकाल लेओ, खाली उनका है कच्छा छोड़ो। हाँ। तब जब ये रात के उठे तब वहाँ मनई मानुस ना रहो, तब वह भागे। अपने काम धंधा फिर नहीं करिए। हाँ, जैसे हमरे साथे धोखा की है। धोखा करते हैं। देखो, बड़ा चालाक सेठ है। तो बम्बईवा सेठ हो, तब काका चला जाते हैं। हाँ, चलो, और बताओ ना भैया कोई से, एक चर्चा ही नहीं चलाओ, और चलो निकल लो, भाग लो। अरे, कहाँ यार ऊपर चढ़ाई देबो? केका बुलायो है? अरे झटकवा, हाँ? कौन खरगोश पकड़ ली रे आज? अच्छा तू जाओ, चल, चल, चल। हियाँ आओ ए भैया, हियाँ आओ। कौन, मैं? अरे तोहेन हाँ तो। बताओ। ई बताओ। हाँ। यही कहाँ तू का भेटाई के? उधर जाओ पहले, दुइ जने जब बात करे पड़ा था बीच में ना, उधर हट। यही कहाँ तू का भेटाई के? रास्ता में मिली। भैया हो, ये मुंशी पुरवा के सबसे बड़ा ठग है। हाँ? हाँ। ये ठग है? और का? बे। हाँ। तो तू का लागत है कि हम शरीफ हैं? तुहूँ ठगे हो का? अरे, हम उनसे बड़ा चोर हैं। यानी चोर चोर होशियार भाई। हाँ। चलो भैया। ये कौन बात कर? अरे कुछ ना है। अरे वो आपस में बात भा है। अच्छा, हम्मै जाए क है तनी ब्लॉक और हम निकरित है। ये ब्लॉक? फिर मिलबो ना? आय? अरे ब्लॉक जाए क है। हाँ, ब्लॉक तू का जानो, आवास योजना आवा है, ओकर लिए जाए क है। ठीक है भैया। चलित है। चलो। चलो। आओ भैया। काका, अरे वो तो हमहूँ सबसे बड़ा ठग अरे दादा, बताओ ना। काका। हाँ? अब्बे मारत बरहा मंडो फाट जात। ये का है? अरे रुपयवा नकली है। नकली है? और पुलिसो से पकड़ाई दिया। हाँ। हाँ, यह देखो, भारतीय मनोरंजन बैंक। ए दादा रे दादा, ये तो हमहू ज्यादा बड़ा ठग निकरा हो। हाँ। अरे बाप, अच्छा कौनो बात नहीं, अभी घरे ना गा होई। हाँ। वाका चल, हाँ? झटकवा। झटकवा लिहे जाता है। हाँ। चलो इनका रास्ता में पकड़ो तो बताई। हाँ, चलो तो। चलो भैया, चलो, अब का बताई? अब का ना बताई? हाँ। उनसे अब हम उगलवाए ही था, क्या हुआ? हाँ। अच्छा। हाँ। बात सही कहा। हाँ, चलो, चलो, चलो। फटाक से चलो, चलो। देर ना लगाओ। ओ झटकवा। वह जात है, वह जात। झटकवा। हाँ? ए, अरे यार। का होइगा? मैं ना सुन पावत हूँ। का? ये का होइगा? उठाओ, फटाक से खड़ा हो। यहाँ, पकड़ो अपन टोपी। रुपया लाओ, रुपया। रुपया देखो, रुपया। रुपया। रुपया निकालो। कौन सा फटाक से। रुपया? कौन सा रुपया जौन लिहा रहे हो या? ई का हो? भारतीय मनोरंजन, हम इनका चूतिया बनावे रहा भैया। अरे, तो ये सुना मारो। अभी बैगवा में। अरे, कपड़ा, कपड़ा निकालो, कपड़ा निकालो। ई रुक, रुक। ए, ए, बैग चेक कर। यहाँ होता है बम्बई कपड़ा ई। यहाँ होता है बम्बई कपड़ा है। मने हम सबे दुनिया ठग ली, तू सबे हम्मै ठगे आवे तू। यहाँ भरे रहे हो बम्बई में से। काका, पैसा देखो। रहे हो। पन्नी पन्ना भरे हैं? हो। ये सब का रहा? पैसा। ये बम्बई का राज है। शैम्पू, शैम्पू मने हम, हे, या भारतीय मनोरंजन, मने हम दुनिया मनोरंजन करी थे यहाँ हम। काका मार। हम दुनिया लूटी थे, दुनिया ठगी करी थे। और तू जौन हो, हम्मै ठगे हो। बताओ के हो? कहाँ रहा तू? बताओ। कहाँ रहा था तू? बताओ। मार दिया हुआ है। कितना मार देना, अभी कम मारे ना। बताओ कहाँ रहा था, बताओ। अब बताओ ने, कपड़ा लत्ता सब अब्बा उतरवाई थे। बताओ। निकाल, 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 अब सब निकाल, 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 सब निकाल, निकाल। निकाल, निकाल। निकाल, दूसरा निकाल, दूसरा निकाल। काका बताई तो, लेकिन पहले निकाल दी तब बताई कि बताई दी तब निकाली। अच्छा रुक, रुक, बताओ। हाँ। बताओ कहाँ से आए हो, कहाँ रहत हो? अंग्रेजी बहुत भूकत रहे हो, बताओ कहाँ रहत हो? बताओ, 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 हाँ, अरे रुको, बतावे देओ, बताओ। काका हो। हाँ। जात रहे हम सढ़ुआने। अच्छा। वो होइगा संझा, सढ़ुआइन से मिले जात रहे। हाँ। तो तौले हम आवत रहन, देखेन रस्तों में तू लोग बैठा हो। हाँ, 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 हाँ। तो हम भुखान बहुत तेज रहन। अच्छा। हाँ, तो हम अपने खाना पानी जुगाड़ लगावे कोशिश किया। ये कई बतिया सुन के हमरे रोवाई आवत है। अरे अच्छा, चुपाए रहो, चुपाए रहो। सढ़ुआइनियो ना मिले। सढ़ुआइन से मिले जाते हैं। बताओ, बताओ। काका, हम जात रहे तो लोगन के योजनवा सुन लियन। बस वही में हमहूँ तनी भग नमक मिर्चा लगाए दिया। हाँ, नमक मिर्चा लगाए दिया। हाँ। तब? और सढ़ुआइनियो ना मिल पाए। मने हम सबके में नमक मिर्चा लगाए थे, ये हमरे लोग के लगाए दे। अब सढ़ुआइन से मिले जात हैं। निकाल पूछा, निकाल, निकाल। निकाल, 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 फटाक से निकाल, टोपी ला। टोपी बढ़िया, हाँ, लगाई जाए। हाँ। अरे हम लड़का न काका, बुढ़ाए के टोपी लगा। मारो ना, ले लो, ले लो सामान, मारो ना। अरे खोलो बटन, तब नीचे की फट। अरे बटन खोल, बटन, हाँ, हाँ, हाँ। अरे फाट जाई तब। तूर दे, बताओ, तूर दे बब्बे। बटन खोलो। फाट जाई रे, तब कोई पहन ना पाई। बढ़िया बूता। अरे नीक बूता से निकाल। काका हो। हाँ? कहो तू पहिरो, कहो हम पहिरो, कहो वही पहिरो। हाँ, हाँ, हाँ। और कोटिया हम ले ली। कोटिया तू ले ले हो कि कोटिया हम लेबे? कोटिया बड़कवा पहिरत है। अरे हुआ ना करी यार। तो कहाँ पहिर निकल, निकल, भाग, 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 निकल, भाग, निकल। भाग। दुनिया क हम टंगी थे, हम्मै ठग लइगा दादा। हाँ। हैं? हम्मै ठगे आवा रहा। तब मार बाद आज गुह निकाल लिया। खाना वो खाता का, हाँ। अब सके सवेरे टाइम उठा के चल दे। हाँ, हाँ। और तू वहके तेल लगाई तू गोड़ हाथ से। हाँ। तब का करी? हाँ, तब का करी? मारे जौन है हमार बहुनी खराब करा दी। पैसा तो का ओके गोड़ हाथ दबा यह का जाओ बहा आओ ताले में, पुलिस देख ली तो पकड़ ली दादा। हाँ, हाँ, चलो, चलो, चलिए। चलो, चलो। भाई ना हम वो खेल। बहुत मारिन कुल। चलो, कौनो बात नाई है, आज तोहार दिन रहा, काल हमरो दिन होई। जात रहेन सढ़ुआइन से मिले, बहुत मार खाएन है। आइब, बदला लिए तो जरूर आइब, ई ना जानो कि ना आइब। लेकिन चलो, अब यार पैदर पैदर चलित है, कौनो मेर तो पहुँचिन जाबे सढ़ुआइन के हियाँ। और जैसे सढ़ुआइन के हियाँ पहुँचब, जैसे मैं जीजा कहिहैं, सारा दुख हरि जाई। हाँ। चलो, चलिए।